चाप देब ना वहाँ, रुक जा, ले। अरे भैया रे, हाँ। अरे उतर जा रे, अरे मर जा, जेसीबी हमरे ऊपर आ जाई रे, आज होली के त्योहार हो, अरे मर जा रे। कैसन कहता, पड़ोसन वाली भौजी नीक लागत हिन, एकर मतलब तोर चक्कर हो नदिया गाड़े। अरे नहीं रे मलकिनिया, मर जा रे। सबेरे से तीन दइया चापी भया, तोहर मड़ारे नाई भरता। पेट है कि हौदा, 15 दइया नशे में है, भुलाई गया। खाए कि नाई खाए, कुल खाना खतम कइने आया, लड़के न खाई क्या? कन्नी कौने केतना आटत माटत बा के पियाई देता, दई दई 2-4 हजार ना जौने के बढ़ा बाटई। इधर आओ। अबे साले। का हुआ, का हुआ, बतावा? अरे कुछ धरे हऊ खाए बिना कि नाई, भूख लाग बा। अरे मोरे माई रे भवानी को, फिर केतना खाबे नदिया गाड़े? एक तसला दाल भात खाया है, एक परात चापा है गोझिया, खोआ नाई नहीं बनाए रहे, चापे गया, चापे गया, 15 ठे लुहाड़ा जुटा रहा, उन्होंने चपाया, कुल चुकई नहीं आया। अउ कमन नदिया गाड़े तोका पियाई दे, केकर एतना बाढ़ बा, मिल जाए तो ना हुक लतियाई। ए, चुप, चुप। अगर एक भी आवाज बाहर निकली तो। आज होली का दिन है, भौजाइयों का दिन है, मेहरी का कोई काम नहीं। चल इधर। हाँ, आज पिए है ना तो चप चप करत है, इहे उतर जाए ना तो गोड़ दबाउबा मेहरारू के, तब कहबा मलकिन गोड़ दबाई दी। भाषणबाजी कम कर, खाना लेके आओ थोड़ा, अगर कुछ भी होई तो। अब खाना वाना नाई बा, चुकी के खाना। अरे तो मुँह फोड़ दे। अरे गन्हात नदीगाड़ू, भांग पी ले हन झउआ भरे। कई दइया तू खाबा, पेटवा दग जाए, बीमार हो जाबा, लूज मोशन होए। देख भूखा है, भूखा। तनाव पेटवा देखत ह, एकदम टाइट भवा। अरे चोक जिन अंगुरिया, लेके आओ कुछ होई त। अब खाना वाना नाई बे, हम ना लेके आउब। अउ सुन ले, तोहे कतौ जाए के ना, ना नहाए धोए के सुता रहे चला। अच्छा। इहे कुल लड़कन से किही कहीं बपवई बउरान बा त लड़कवन कैसन होई, ना सोचत है। अरे, ते हमार मेहरारू है कि पड़ोसी के है? पड़ोसिये क होइ गई होई त नगद रहा, तोहसे बियाह कई भोगत ही। ज्यादा बहसबाजी नहीं, आज त्योहार के दिन हो। हाँ। हाथ नहीं छोड़े। देखुआरी होत रहा त नदिये गड़ा कहत रहा, नशा पत्ती नाई करीत। एक एक हफ्ता में पी पी के आवत है बउराई बउराई। हाँ, तो तोर बाप कतौ और कह दे होता है, जौन सारा नहीं पिया तो। जानत होती तो कहीं लेती दूसरे से। 1.5 लाख रुपया में का डॉक्टर और इंजीनियर मिली तोरे बाप के? हाँ, तोरे बाप के जौने जमाना में 1.5 लाख दई दे रहे ना, मिलिन जाते हैं डॉक्टर इंजीनियर। जाओ, खाना लाओ, बहस करत है, खाना वाना हम ना लइके अउबई। हला ला, चार ठे गोझिया बचा बा, इहो चाप के चुकई ना आवा। अब भतार है, माया लागत ला खाई ले रे, बड़कऊ आ गया। का हो? हाँ भैया। अरे गुड्डू भैया, हैप्पी होली। हैप्पी होली यार, बैठन बैठे हैप्पी होली करबे, चलबे कतौ। इधर आओ, इधर आओ। का उनका बैठावत है? ए, ए दुल्हन। आज सब माफ बा। ले गुड्डू भैया उठाओ। फागुन में बाबा देवर लागा। अच्छा देवर लगबा। कहो भैया, तो पी के पगलाना है? ए। तोहे समझावे चाहे बड़वा रहत है। ए, का? बड़ा है, थोड़ा इज्जत से बात कर। ले। नहीं यार, कुछ ही ना खा। तब का? चला रे, काम बाटे थोड़ा। नाहीं भैया, कतौ जिन लिया जिन का नहवावे धोवावे जात है, देखा तो ऐसे पी के बौरान है। ए, मलकिन, बहसबाजी नहीं, आज होली है। हाँ, तो ही गिराई देबा का? होली है, ए, नदिये गड़े उठ जाते। काम है यार थोड़ा, चलो मिल के आते हैं। हे भैया, हमार माथ छुए, कतौ लियाई जिन जे जाना। देखत है इतना पिए हने, खुदई होश में नाई बाटेन। अब वहाँ जही टल्ली होई के अइहीं, अंडा बंडा हमका गरियइहीं। भाई, तुम दोनों का मैटर है, हम चलते हैं। चपबक लई जाई, धई दे। गोझिया नहीं खाएंगे। हाँ, जात ही तोहे मुर्गा टांग लइके आवे। थोड़ा तीखा बनाओ, तीखा। हाँ, उहे जात ही लइके आओ पचौनी, नल्ली उल्ली कुल लइके पचौनी बनाई लिया को थई। जाओ, लाओ, बनाओ। हाँ। सब चलेगा आज, हैप्पी होली। अरे यार, आपन हालत देखता तू, कवन हालत, केहू पहचानत? हाँ, ई चुम्मा लइ ले, ई सबके सामानवा लइ ले, और एक पैदा कइ दे। कमाई जाहि रहता ही नान, खाई खाई, कमाई कमाई, खाली कुल पीने आवत हन, और पैदा करे बिना जब अइहीं तब एक पैदा कइ देइहीं। अरे मलकिन, जाओ तुम लाओ यार, खाना कुछ ले आओ। खाना ना देबै, कहाँ से खाना, कितना दे की रहवा खाए, ई बौरान बा। हेलो। शाबाश। आ साल भरे त्योहार के दिन पी खाए लेहन त का भवा, सोचत ही चली पड़ोसे, ले आई कुछ बना चिना होए तीखा चीज, लियाई के अपने मन से दुअक दई दई खाए ले। कतौ जाए के ना आइबे, घरे रहे ना, और गया तो गोड़ हाथ तोड़ देबै तोहार। वाह दीदी, वाह दीदी। मौका अच्छा बा, चली गुड्डू भैया बोलाए ना, थोड़ा सा और मार देई। रुको जरा। तब आउब खाब फिर। सबर करो। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे अम्मा, का होता? इहे दुलहिन गोझिया बनवत ही। अच्छा, आज बनवत हू, पहिले ही बनाई ले चाहत रहा। देखत हौ, धुआं लागत है, आज गैसिये चुक गई हमार। अच्छा, ए अम्मा, कुछ होए तोरे हियाँ चखना उखना बना होए, पचौनी उचौनी, चिकन उकन देतू, लई जाए। कुल्लुआ के पापा हमरे बौरान हन, तीन चार दाई अम्मा खाए लेहन, तबउ कहत हन कि खाना दे, खाना दे। जान तो भांग सांग खाए हन, बिसर गए हन कि खाबउ करेन है। आ जा देबू दुलहिन, जानत हो भांग सांग खाए रहत हन, बहुत खात हन मनई। वही इतना ना। दिए जाबू, दिए जाबू, उतना खाए ले। पूरा राशन चुकई आन घरे का, कुछ उहे में कहे चली तोहरे ओरी होई त अपन देखी। अबे हम तो सबेरे से दुलहिन हिम लपटियान है, ये कहाँ बनाए? तो हम सोचे मिल जाए कुछ, चली तहाँ तू बनाए नाई हऊ। अरे दुलहिन सबेरे से जानत हऊ 2 किलो गोझिया बनवे में ई टाइम होई गई। चाची। हाँ बेटवा। कहाँ तू यहीं आ गया हो? अरे भौजी, अबे साले। साल भरे के त्योहार हौ, हम यहाँ न आउब त के आए? कहो गुड्डू भैया। नदिया गड़ा अपने मेहरी के भौजी कहता, आई घूंघट लई लेई त देखी का का कहत है। भौजी। का भा देवर? अरे तू न लगवाऊ? काहे न लगवाऊ, अपने मेहरारुआ के जा लगावा। अच्छा। अरे भौजी, हैप्पी होली। देवर, हैप्पी होली। और बतावा, कहाँ घुसुरी रहू? हम तीन चक्कर मार चुके। इहीं त रहे, तोहार इंतजार करत रहे, तू देखाबे नाई किहे। ए चाची। का बेटवा? तै तू हेर आवा त के भौजी से बतिया ले, तै हेर आवा। ये फंस गया सीएम। हे भगवान हो, अपने मेहरी के भौजी भौजी करे हन। का? हमारे मेहरी का कत नाम मत ले है चाची। इतनी दलिद्दर मेहरारू, इतनी दलिद्दर मेहरारू बा, कोई सन गाँव में न देखे के मिले मोटकी के। हाँ, मोटकी के तो शकल इतनी खराब बा चाची, तोसे का बताई। हमार किस्मत फूट गई जवन उ मोटकी से बियाह होइ गया। अरे भौजाई रहे त ऐसन रहे, इहो भौजी तो मोट कहीं, लेकिन का मजाल हो बोले। देखा भौजाई रहे त ऐसे रहे। क्या करूं मैं इसका? ए भौजी। काहे देवर खुश नाई है का अपने मेहररुआ से? अरे अब भौजी, हमार मेहररुआ अबहीं कहे रज के खाना लियाओ, त मार के ढकेल देस हमें बाहरे। इतनी नीच मेहरारू, इतनी नीच मेहरारू, भगवान करे सात दुश्मन रहे, उहू के न मिले। हला, हला, तू लगाए दे रज के हमरे। हाँ, काहे नाई देवर लगाई देत ही। ऐसे काहे कहत है, मेहररुआ तोहार नीक त बा। हाँ? ना, ना भौजी, अरे भौजी, जितनी तू हमसे प्यार करत हू, अगर उतना मेहरारू हमार करे होते, तो हम दुनिया के सबसे सुखी इंसान होइत। अच्छा, प्यार नाई करतीन, बिने प्यार करे लड़किया होइ गयान। ए भैया, तू सही बतलात जा, हम जात है उठ के। अरे, हमको बेइज्जती मत कर। ए भौजी। गंदा आदमी नहीं हूँ मैं। भौजी। का? एक बात बोली, बुरा न मनबू? बोला। हम तोसे बहुत प्यार करी थे। अच्छा। बहुत ज्यादा प्यार करी थे भौजी। एक तोहू मोट का, लेकिन हमरे मोटकी से लाख गुना अच्छी है। एहरिया ताका, एहरिया ताका, नदी के गाड़ू, एहरिया ताका। मैं भौजी भौजी करे हया? हाँ? भौजी है तोहार, भौजी है कि रहू? तो कैसन कहता है मोटकी, हमका मोटकी कहबे रे? इही चाप देब ना, ऐसे चाप देब, उलट जाबा। चाप देब ना, वहाँ रुक जा, ले। अरे भैया रे, हाँ। अरे उतर जा रे, अरे मर जा, जेसीबी हमारे ऊपर आ चढ़ा मर जा भाई, साल भर त्योहार एक दिन उजर की पहन के बैठब चले। अरे मोरी माई रे, आज होली के त्योहार हो, अरे मर जा रे। कैसन कहता पड़ोसन वाली भौजी नीक लागत ही, एकर मतलब तोर चक्कर हो नदिया गाड़े। अरे नहीं रे, मलकिनिया, मर जाब रे। हाँ, मर जाब रे। उठा, उठा, इहर आवा तू, तोहे बताई, उठा त। कैसन कहत ह? तू नीक लागत हुआ? उ मोट के बा, हमसे बियाह के तोर किस्मत जर गे बा? नहीं, हमरा मुँहे से निकल गया। कैसे मुँहे से निकल गया? कैसे मुँहे से निकल गया? सांस ना ले पावत रे मोटका। ओ नहीं, अरे मलकिनिया। चल घरे चल, तो तोका बताइत है, दूसरे मेहरारू ते टोवत है, हाथ टोवत है नदी गड़े आओ कि रहवा। अरे, चल, अरे, चल। गलती होइ गया। चल, चल, चल। खत्म। चल नदी गड़े, आज तो साल भर तो चल। बाय बाय, टाटा, गुड बाय, नशा तो गया। उतारा बाबा।